का बताई बहिनी, का ना बताई, यही जान लिया जब से कल्हे से हमारा रूपा बिटिया बताई कि माई आज हम चली जाब अपने ससुरे, गवही आवत है, बताई कि गवही आवत है। तब से यही जान लिया बहिनी, हमार जियरा रही रूपा बिटिया में लागा है कि आज हमार बच्ची चली जइहै अपने घरे। तब आज हमार घर का जानी कैसे सून सून लागे। बहिनी, आज हमार बिटिया चली जाए ससुरे, तो हमें केहू एक लोटा पानी देवार न रहे, केहू हमें एक लोटा पानी देवार हुए दई दिए घामे सीती से आई तो। चाहे बहिनी खेते में रही, चाहे सेवाने में ली रही, चाहे जहाँ रही, हमार बच्ची डेब्बा में पानी भर लिए और ले लिए खरबिटाव चली जाए अम्मा के लगे का। माई लिया पनिया पी लिया, पियासी होबू, माई लिया खाना खाए लिया। अब आज हमार बच्ची चली जइहै, तब अब हमें केहू पूछत्तर ना रहे बहिनी, कि केहू पूछत्तर रहे। तीन जनी बाटी खाए लइहैं, बनाए लइहैं, पंखा खोल लइहैं, चुपाई मार के घर में सोइहैं। ना लखिया बुढ़िया कहाँ मरत है, कहाँ जियत है, कौनो मतलब नहीं ना। यही जान लिया बहिनी, 3-4 महीना होइ गए हमारी बच्ची का आए। यस माया मोहब्बत होइ गया अपनी बच्ची के ताई हमें कि हम का बताई, पठावे के मन ही नहीं कहत, जियरा ही नहीं कहत। यस हमार माया होइ गए अपनी बच्ची में। इन बहिनी कई दिन राखब, कई दिन ना राखब, आन के गियत गए धारा मेहरारू लड़का। यही के तात तीनों जनी मरती है, कोपी बाटी हरदम 24 घंटा लड़ा करती। कबो केहू के मुँह सूधे ना रहता है, केहू के मुँह सूधे हुआ है हमारी बिटिया की ताई। जब से हमारी बिटिया आई तब से सबके पानी पड़ा रहत है। अब आज हमारी बिटिया चली जाए, सबका फैलहर होइ जाए, सकिस्ती जौन गड़िए रही, सकिस्ती दूर होइ जाए बहिनी, सबका फैलहर होइ जाए, तीन का तीनों जनी का। अरे बनवारी के माई, का कुछ पिरात उरात बा का? बहुत टेंशन में लागत या हमका बनवारी के माई, का है? इतना तो कहियो टेंशन में नाही रहतू बनवारी के माई। कुछ पिरात उरात हो तो बतावा, चली दवाई ववाई ले आई बनवारी के माई। अरे बनवारी के बाबू, का बताई, का ना बताई, का हमें भवा, का नाही भवा, हमें कुछ भावा नहीं ना। अरे वही जौन हमारा रूपा बिटिया बाटी, आज चली जइहै अपने ससुरे, जानम गवहिया आवत बाटी, लाई जाए। अरे ढेर दिन से हमारा रूपा बिटिया यही बाटी, यही जान लिया बनवारी के बाबू के इतनी माया मोहब्बत होइ गए दुई ठोरे लड़कन से और रूपा बिटिया से कि हम का बताई, उनका पठवे वठवे के हमार मनवा नाही कहत है। लेकिन का करबो बनवारी के बाबू, बिना पठाए तो नहीं फुर्सत या, यार के गेद गजारा कहाँ ले राखे रहबो अपने घरे। अरे बनवारी के माई, का तू टेंशन करत या, का सोचत या इतना? आय बनवारी के माई, जइहे त जाती ना रूपा बिटिया, अब आन के घरे के गेद गदहरा, आन के घरे पठाई दू, बियाह गौन कइ दू, त अब हमार तोहार हक नहीं ना बनवारी के माई, कि तू कबले राखे रहबू अपने घरे। जय दिन आवत यहाँ रूपा बिटिया, 1 महीना, 2 महीना, 3 महीना रहत यहाँ, यह तना बहुत है। चाहे अपने घरे खुशी खुशी से रहे, वही में अपने सबका खुशी बहुत बढ़िया बा। और हिया देखत आप तोहर का मुँह सूध ना रहते, वही बिटिया की ताई। देखत यहाँ बनवारी के माई, तो ऐसे रोका ना बिटिया का, जाए दी अपने ससुरे जाए, जाए अपन हुआँ रहे, करे खाए, अपने घरे दुआरे रहे, अपन घर गृहस्थी बनाए। ये पतोहर का आशा नहीं ना करे लायक। ये पतोह है अपन जौन, ये सब नालायक है बनवारी के माई। ऐसे बिटिया का राखे लायक ना नहीं है। ये पतोह देख के जरत है अपनी बिटिया का। अच्छा चला ठीक है बनवारी के बाबू, बैठा खटिया पे, काहे खड़ा बाटे फिर? अच्छा चला बैठ गए बनवारी के माई, का कहत रहू बतावा। अरे बनवारी के बाबू, यह कहत रहे जाते का 2 किलो नमकीन वमकीन लेहे अउत्या, और जो बिस्कुट वस्कुट लेहे अउत्या दुई चार पैकेट, और जौन अहाँ मिठाई उठाई लेहे अउत्या, और निरमा साबुन दे जाते रूपा बिटिया के सब लेहे जाती मर मीठा, एक आध 2 किलो लाई चवैना लेहे अउत्या। आखिर इतने दिन के बाद जइहे ससुरे, तो एका सब तो बिटिया के विदाई में लगबे करत है बनवारी के बाबू, कि वैसे हथवा छूछे पठौबा बिटिया के, कुछ पठौबा ना दे लइके बिटिया के आए बनवारी के बाबू। तू तो बिना बताए कुछ तोरे दिमागवा में रही, तो नजरी कैसे जैसा बुढ़ाता वैसा सब कुछ भुलाई जाता है। और नहीं तो जौन गेद गेदारा बचे खाए पी लइहे, जौन बचे अपन नतियवा नतिनिया खाए तो दुई चार रोज धरे रहिए रूपा बिटिया, नहीं तो पहुँचते कहाँ खरीदे लगिए दुकाने पर। पैसा कौड़ी का जानी यहाँ कि नहीं तो के लगे, दुई चार 10 हजार रुपया वो तो दिए के परे जात के बिदैया, साड़ी धोती दुई चार ठवर खरीद लाओ जाए के, नहीं तो कहाँ पइहे रूपा बिटिया पहुँचते। ये कहिया अपनी महतारी की चैत भय कटायु, तब आई बाटू हिया पहिरे ओढ़े के टाइम आ गए, जावा नहीं से मांगा। जाने बनवारी के बाबू, तो उनका बूढ़ा का ताना मारे के पहले बिटिया का हिया सब दई लइके पठाओ। जाने बनवारी के बाबू, कि बिटिया का गए पर सुने के ना रहे बोली सास ससुर के। हाँ, नाही तो। या बड़ी माई, बतावो ले बहिनी, यतरा यतरा सामान बुढ़ंचो गिनाए डारतिया बिटिया का दिए के ताई। 2 किलो नमकीन, बिस्कुट, टाफी, निरमा, साबुन, साड़ी, धोती, 10-15 हजार रुपया, या मोरे रमवा, तब तो ऐसे हमरे सबके मन से धोर का बूढ़ा टूढ़ा मरिया बधिया बैठाए दइहैं। अब बताओ दसा बहिनी, है तो भर भर लागत है बुढ़ीवा बिटीवा क वही सब दई दी। हमार सबके कौनी वारी लागत है हिस्सा ही नहीं रखा हो। अच्छा चला ठीक है बनवारी के माई, लाओ फिर 4000 रुपया दे दे, जाई इतना सामानवा ले आई और एक ठी दुई ठी साड़ियो ले आओ, वैसे बनियावा से कह दिया मैं 5-5 हजार के तीन साड़ी निकाल दे बढ़िया बढ़िया, कि ना निकाल, ना ले पाऊ हम रूपा बिटिया के साड़िया उनके मन का। हाँ बनवारी के माई। जा जौन पाया तवन ले आया बनवारी के बाबू, अब काव बताई अतरी जल्दी रूपा बिटिया के ताई। अतरी जल्दी धावा तोड़ी में काव खरीद के दई दीन जा, काव ना दई दीन जा। अब जा एक ठी दुई ठी जौन तुहे समझ में आए तवन ले लेहा। अब बस साथे हम चलब त तीन जनी उनके शक तुरंते होइ जाए, कहाँ जाती है, कुछ लवई जाती है बिटिया के ताई। तो ऐसे हम ना चलब तो भले रहे, अपन तू जाया चुप्पे लाए के हमका दई दे, धरे रहा पेटी में। आ जाए लगे हमार रूपा बिटिया, उनके पेटी में उठाए के धई दिया, केहू जानी न पाई है। जाने बनवारी के बाबू, नहीं तो हम चलब तो जान जाइए। और उनसे बनिया से हम बात कर लिए कि बढ़िया बढ़िया साड़ी हमारी बिटिया का दे दे, 3-4 हजार तक का, दुई ठवर तीन ठवर, जस होए तोहरे लगे। आ तू जा, चला जा, हम बात कर लिए फोन करके, ठीक है बनवारी के बाबू? अच्छा चला ठीक है बनवारी के माई, जाता ही लेके आऊ, जौन अब हमारे समझ में आए तो लाऊ, और का करबे? हाँ, नाही तो। अरे बुढ़ियावा, हे बूढ़ा टूढ़ा, एक ठी मंगा ले तू ट्रक, आ जेसीबी से खोदाई के घरा वरा लदा दे तू बिटिया के मुड़ा पे। ले चली जाता का? यहाँ तरह सामानवा दियत है बूढ़ा टूढ़ा। चली बूढ़ा टूढ़ा, बिटिया के ऊपर ट्रकिया पे लदा दे तू, सब ले जाता है। वही पिटियो के बैठा दे तू, नतियो को नतिनियो को मारी जाती है। और तू दुई परानी चला जाते वही खिया का। हम अपन कुल घरे चाहे भीख मांग के खाइत, चाहे कौरा मांग के खाइत। न देखते हो, न जानते हो, तो तू सबका जलेगा रहता है। ये से हम कही था बिटिया के ताई मरी जाती है बूढ़ा हमार। देखा था घरे उठाए के दे दिया चाहती है। ऐसे घर लूटा लूट के लेके जाबे बाटी। हमार जब तक लूट न ले तब तक मनी है ना। अम्मा, ओ अम्मा, कहाँ बाटू अम्मा? सुना त बनवारी के बाबू, कहूँ रूपा बिटिया गोहरावती है का? अम्मा, ओ अम्मा, का जनी कहाँ चली गई अम्मा, हमरे बोलती नहीं न। कब्बे से हियरत ही अम्मा का अपनी। का बा रूपा बिटिया, यही अंगनैया मा। आवा, यही खटिया बिछाए बैठी यही। आवत ही अम्मा, रुका, बैठी रहू वही। घर लुटाना आवत है, जाई चली जाई बहिनी। कहीं देखिए तो कहीं बनाती है, बात खड़ी है। ए नहीं तो का करे, केहू के बात तो नहीं, अरे बड़की जिज्जी तो बतौबे करबे। ऐसे ऐसे बूढ़ा कहती है, तना तना दिए के पलानी में बाटी, काव करा चाहती है बड़की जिज्जी, काव करबू अब? लावा फिर पैसा वैसा दे दिया बनवारी के माई, तो जाई 10,000 रुपया तो दे दिहू, नहीं तो कम देसी परे, सामानवा न पूर परे, यही जान लिया, नहीं तो काव करबे हम, न पूर परे सब लइके नहाए पाऊ तो। वहू ताई बार बार आबू, चार बात सुनबू यही मनई का, उल्टा सीधा। का करती है अम्मा, हियाँ बैठी है? का है अम्मा, कुछ पिरात उरात है का? मुँह हिलगाए बैठी है अम्मा। नहीं रूपा बिटिया, कुछ पिरात उरात नहीं ना, ऐसे मुँह हिलगाए बैठी यही। का है, काहे ता गोहरावत रहे रूपा बिटिया? कौनो बात तो है ये बाय अम्मा, ओका जोन हमसे छुपावती है। अहे अम्मा, निक्की के पापा आवत है, अब्बे हम जाबे दोपहर वाले, नहीं वही जुनिया ले, आज चली जाबे, रुकबे ना। ठीक है बिटिया, चली जाबू तो ठीक है, चली जायू वही जुनिया ले, घामो में ना जायू, नहीं तो घाम साम लागे, लड़कवा बीमार होइ जाइए, घामो में जायू ना रूपा बिटिया। अरे तो अम्मा जाग तो हमें संझवा ले बाद, तू काहे अबहिने से तना दुखी आ रुअवतिया? हम जानत ही हम इनका जाग ताई तो तना सनपाती हो। अब काहे इतना हिरासी आव अम्मा, जब बलबू तब फिर चली आऊ। अतना दिन से तोहरन खियता है ने, देखती हो। अब अबहू न जाब तो फिर का करबे अम्मा? अब जौन है, न जाब तो गदहन के पढ़ाई आए, लिखाई आए, हियाँ कहाँ पढ़ाउब लिखाउब? अब चली कहूँ नाव गाँव लिखाई, पढ़ाई लिखाई, गदहरे यारी वारी घूमे से बर्बाद जइहे अम्मा। अरे रूपा बिटिया, तू ही समझाओ अपनी माई का, तो चाहे जौन समझ जाए, नहीं तो ये समझाए वाली मकई नहीं, हमरे तो समझाए, तोहार अम्मा समझबे नहीं करती कुछ। रूपा बिटिया, काव करी हम? अब काव समझाई, काव न समझाई बाबू, हम अम्मा का देखत ही, अब अम्मा का जनी कैसे मुँह हिलगाए बैठी हैं, हमका जाए के संझा ले बाटे। अरे या बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी सुनाओ तो। हाँ? अरे, अरे का बा रे ललकी, कौन नया आफत फाट परी रे? पता तो चल दौड़ते। का है? हाँ ललका जिज्जी, का है? बड़ी हैरान लागत है ललका जिज्जी। कवनी आफत फाट परी? अरे बड़की जिज्जी, का जिन पूछा कवन आफत फाट परी। अरे बूढ़ा तो पूरा लागत है अपनी बिटियावा का घरा दुआरवा सब लदाए दई है अबकी। ससुरे पठवत पठवत जवन बियाहवा में दिही तवन दियबे भई। अरे यार, न जानी काव काव बुढ़ऊ का गिनाए डारी कि यका यका दिए का बाटइ। भवानी परइ जाए बड़की जिज्जी, हम तो गएन कहेन लाओ लकड़ी लेहे चली, के कहा बड़की जिज्जी लकड़ी लिए का। अरे यार सुनेन ना कि हम हुआँ से भगतइ भागेन बड़की जिज्जी। भवानी के जाए, हमरे तो काठा तो खून नहावा, गजब काव काव कहत यहाँ बूढ़ा दिए। अरे ललकी, काव आय बुढ़ीवा उठाए उठाए दइ दियती है बनी बिटीवा का, अपने तीन जनी नहीं जाना गवाया है। चल तो देखा जाए। अरे बड़की जिज्जी, हुआँ काव जाबू देखै? अब बताओ, जवन मंगावे गवाए बुढ़ऊ गवाए ना है लावे। अब काव जाबू देखै, काव ना जाबू? अब लइके आवे तब देखा। हम तो जवन लावत है सुनिन गए ही काव लावे गए हैं। हाँ तो बता तो तनिका काव काव लावे गए हैं बुढ़ऊ अपनी बिटिया के ताई। कवन कवन गा उ लावे गा है, असरफी की उ ट्रक मा लदा के पठाई है। अरे बड़की जिज्जी, दुई पैकेट नमकीन, दुई पैकेट बिस्कुट, टाफी, निरमा, साबुन, 5-5 हजार के साड़ी, 10-15 हजार रुपया दइ के पठाई है। और तो न जानी काव काव दइ के पठाई है बड़की जिज्जी। अरे बहुत चीज गिनावत रही बूढ़ा, धिया तो रहिया भरे में उते बहुत भुलाए गेन। अहदंक के मारा हम का बताई। हम तो कहेन हमें तो अपने सबका मनसेधुन के कमहिया सब लुटाए दे बुढ़ीवा, वही बिटियावा की तैया, वही बिटियावा की तैया सब लुटाए दे बड़की जिज्जी बुढ़ीवा। या मोरी माई, तब तौ बूढ़ा ऐसे ट्रक लदाए के पठाई है, तौ काहे के ट्रक मा रुपया अमाए, सामान अमाए बिटिया के दाई ससुरे का। अरे अतरा अतरा दियत लियत बाटी त निमाहनै नहीं ना ससुरे मा बूढ़ा की बिटिया का। अगर एक आध ट्रक पठा दे तो न जानी का बूढ़ा की बिटिया कइ डरी है ससुरे मा जाए की। है नहीं तो लावे तो बुढ़ऊ बताई वही लागे। आवे तो दियो उनके गवहिया का, जवन नंदुआई है नंदुआई। आवे तो उनका हम बढ़िया स्वागत कइके तो पठाई दू परानी के। काहे चिंता केहे बाटे। यही ताई आ बहिनी, पूरी सब्जी, भात और का बनाई था भाई, कुछ बनौती वही ध्यान ना, ना उतर गया हमरे ध्यान से। जरा जाए, ई घर लुटानी के बतिये सुन के, है नहीं तो। अरे मटकी, खाना वाना बन गया कि नहीं? बतलात है रे? तै तीनों का बतलात है? तै तीनों लिया के रे? अब आउते होई है, त का खाई है? तू सब जनी आपस में बतलात है, का जनी का का। आ गए बूढ़ा, आ गए, बना डाल बूढ़ा, सब्जी भात पूरी सब बना डारे ही, या देख तू नहीं। और कौन फरमाइश बात रे? दमादे बिटिया के ताई, वहू बना के पूर कई दी, बताओ तू नहीं। भतार काटव नहीं के, आ जवन पनीरिया मंगाए ने सबेरवा, ओका तोरी आँखी में लगावे ताई मंगाए, तोरी आँती में डारे का? बतावा, ओका काहे नहीं बनाए? कहिया ताई धरे बाटू, ओका पानी ताई धरे बाटू, संझा बना के तू सब जनी खाबू। हमार दामाद कबो नहीं आवता है, आज पहली बार ससुरारी आवता है, तो ओका नीक न्योत नहीं बना के खवा सकतू सब जनी, कि ला बना के खवाए दी, पनीर वनीर, पूड़ी उड़ी, सब्जा बना के धरे है, सब्जा, आलू गोभी के टमाटर के सब्जी बना के धरे बाटी। नीक नीक बढ़िया बढ़िया सब्जी मंगाए न, ओका नहीं बनाई है, एका बना के धरे बाटी। लग पनीर बनावन है तब्बे तोहर भद्दरा एका राखब ना का जान लिहू। जा बना ले बूढ़ा टूढ़ा, ना बनाऊ जा। खवावा अपने बिटिया दमादे के बनाए बनाए। बड़ी तो भद्दरा वाली होई गए है, भद्दरा न रखी है हमार। जा बना के खवा दे, हम ना बना के खाब, नौकरी लिखाए है सबके। अतरी देर से बड़की जिज्जी देखत यह बनावा गवा, तौने पनिया की में पानी छोड़ दिही आके बूढ़ा टूढ़ा। गजब यह यऊ, जतने कह दिया वतने थुअर रहत इनका सब जनी के। अरे दखिनाही नेकी वाला जमाना में नहीं ना तो का नेकी में पानी छोड़ न दे तो और का करी है? ए महतारी बिटिया, है नहीं तो।